हाय दोस्तों, गुड इवनिंग। कैसे हैं आप लोग? आइए, जल्दी जल्दी जुड़िए हमारे लाइव में। और काफ़ी दिन के बाद हम आज लाइव आए हुए हैं। तो आप लोग हमारे चैनल को सब्सक्राइब करें, हमारा चैनल सिंगर सुमन निषाद पर। जितने भी दर्शक देखते हैं हमारे चैनल को, आप सभी को दिल से धन्यवाद, नमस्कार, प्रणाम। और बताइए, कैसे हैं आप लोग? आइए, जल्दी जल्दी जुड़िए और हमारा सपोर्ट कीजिएगा। तो शाम के बज रहे हैं, शायद 4 और बज रहा होगा, इसमें दिखाई नहीं दे रहा है। और देखिए, हम लोग तैयार होकर बैठे हुए हैं। इधर हमारी मौसी जी आई हैं, मतलब कि हमारी मौसिया सास और मौसी हैं। और इधर अंजू बैठी हुई हैं। तो फोटो उतर गए। फोटो उतरिए। हाँ मौसी, ना रहबू देखब ना। अबहिन हमरे मौसी बहुत दिन जीहीं, अइसन बात ना बाटे। ओकर राम जाने, जीवन चला जाता है, मौसी के ढेर बीत गए। हाँ, सही बात है। तो मौसी जी हमारी अभी अभी आँख खुलाई हुई हैं, इसकी वजह से चश्मा लगाई हुई हैं। और मौसी आ जाती हैं तो बहुत अच्छा लगता है, क्योंकि बहुत मज़ा लगाती हैं। ऐसा सब बात बोलती हैं, हँसी छूटने लगता है। देखिए, हमारा बाबू कब से पूछ रहा था कि मौसी कहाँ गई, मौसी कहाँ गई, मतलब कहीं सोई रहीन तो पूछे, कहाँ चली गई, कहाँ चली गई, मतलब उनका पता चला चलित ना गई घरे का। और केहू बिन इतना ना पछताते, लेकिन मौसी बिन कहते कहाँ चली गई। और देखा, बैठा है अनुज, इनकरे पैर में एक गलती की वजह से कितनी बड़ी गलती होइ गई बा, देखा। गाँठ टेढ़ हो गई। गाँठ टेढ़ हो गई। देखिए, हमारी मौसी बोल रही हैं, चिढ़ा रही हैं सुबह से अनुज को। और देखिए, नदी में नहाया हुआ था, इसके लिए इसको हो गया है, पता नहीं का हुआ है। एक महीना बाद फिर से शुरू हुआ है। अब कल ऑपरेशन होगा इसका, फिर पता चलेगा क्या है दिक्कत जो होगा। तो भगवान से प्रार्थना करती हूँ कि अच्छे रहें, स्वस्थ रहें। बच्चों के लिए ही तो सब कुछ होता है। बच्चे परेशान रहते हैं तो अपना मन घबराता है, तो इस वजह से दवा लाए हैं कल, और कल जाएंगे फिर। और बहुत नौटंकीबाज है, खाना नहीं खाया है, देखो बैठा हुआ है। इसको चाहिए रोज चाट, चाउमीन, मलाई। तो रेनू भाई नहात है ना, जैसे लहवरवा छतराए ले हैं बार। तो देखिए, और आम छीलना था, छीले भी नहीं हम लोग। आम ही बात है, जतन उठा लिया। तो छोले खोजा उठा लिया, समझ का कही जाए, छोल जाए। आइए, जुड़िए। का रे? मिलते हैं अब नेक्स्ट वीडियो में आप सबके बीच।